ठंडी बहुत बा भैया, हम यही के नाते आए, यही सबको बताए देई भैया, ठंडी के विशेष ध्यान दे। देखा हमरे काका वो पगड़ी बांधे बैठे हैं। अरे राजू, चलता तब तक लगे बैठता का, यह जे गुड़गुड़ाता है। महाराज, बहुत जरात भाई। अरे तब तो वह लगा बैठे राजू, अब है ठंडी में, अरे ऐंठ गया बा। अरे भैया, सवेरे से कोहरा परब भैया, देखत है, ये तो टोपी वोपी लगान, हम तो सलिए कानवा बांधे ही भैया। नाही, बहुत निक के है, चला। चला तब तक आप। हाँ भैया, चलता ही, कोहरा बहुत तेज परा बा। अरे सबके कह दिया कि कोहरे में ठंडी से बचत जाए ने। हाँ, हाँ भैया। हाथ जोड़ के बताए दिया। भैया, सबसे निवेदन बा कि बहुत तेज ठंडी पड़त बा, सर्दी बहुत तेज बा, सब भैया आपन आपन जीवन बचाए रहा है। हाँ भैया, रजाई, गद्दा, कथरी, दरी, चदरा, जेकरे भगवान जवन देहे होय, कुल के इस्तेमाल करा भैया, रच्चौ जिन लजाए। अब जिन सोचा कि गंदी होई गई बा। हाँ, एका जिन सोचा कि हम कथरी ओढ़ लेब तो छोट को होई जाब। कथरी सथरी जेकरे जौन भगवान देहे होय, पैरा पाल के ओलरा भैया, पैरा पाल के ओलरबा, रच्चौ न जड़ाए। हाँ भैया, देखा एकदम बहुत साल हो हाँ, देखा काका साल। ए बिट्टी, रहाई दे। रहाई दे, गोड़ दिन रहाई दे। भैया, ओढ़ ले है एकदम। हाँ। ठंडी एकदम जान ले, एकदम थामे भैया। हाँ। अब यही बा कि हमहू हाथ जोड़ के प्रार्थना करते ही भैया, तू सब ठंडी बचाए रहा। गेहूं वहूं भर ले है। अरे, काल नाई परसों गेहूं भरे, एकदम कांप गए रहे। कांप गए रहे। एकदम कांप गए रहे भैया। गेहूं भरत मेड़े के लगे तब तब बाहर की, तब भरा, हाँ। सही कहा था पंडित जी। हाँ। चला ठीक बा। देखा भाई, ये कोहरिया इतनी तेज बा, यही में हम सब वीडियो बनवे चलते ही। रच्चा उहर ओहर देखात ना है, लेकिन अब का करी, वीडियो बनवे के बाटे, हाथ कांपत बा, लेकिन कैसे कैसे बने भैये, आप सबके देखाए, साँझ तक वीडियो बने। हाँ भैया, वीडियो बनवे चलते ही, कौनो तरह से मेहनत करब, ठंडी बहुत तेज बा। एक आध गाना उना यही ठंडी में सुनवाई अरे भैया, गाना का सुनाई दे, अबे बहुत परेशान है। अबे परेशान है? नहीं, अबे ना सुनाई पाई भाई, बाद में सुनाई। अरे रामा रामा रटते रटते बीते रे उमरिया। वाह पंडित जी, वाह। रामा, इहे गाय दे। नाही, अबे कुछ गाँव भरे के हिम्मत नाइन भाई। अबे नहीं है। बहुत कांपत है। एकदम हिलत ही। हाँ। का भैया, उबा तू? उबा राजू, मुड़वा मसन बरवा बा नाई। कहाँ गए चिंटू तोरे? भैया, हाथ जोड़ के निवेदन बा, बिहान हमरे बड़के बाबू के लड़के के सुध है। बिहान फिर टकलई होई जाब भैया। अरे ठीक बाटे राजू, तो अपन संस्कार है, चाही। अब सड़क दुर्घटना में भाई होई गए रहा, काव किया जाए? हाँ, केहू जुड़त हन कि नाहीं भैया? अब ऐसे केहू नहीं जुड़े हन। सब सोवत हन का ठंडी में? चार जने जुड़े हन भाई, ये कुछ लिखे जे भाई, ये कुछ हाल चाल होई जाए। जय जय श्री राम भाई ये। हम भैया ही मुड़ो ज्यादा बचाई थे। हाँ, मुड़ो में तोरे ठंडी ये लगभग करत है। काहे से भाई मुड़ो में बार बार आए? हाँ। हाँ भैया। और कोई जुड़ा भैया? भैया हाथ जोड़ निवेदन बा, जुड़ा ए भैया। जय श्री राम। आठ जने जुड़े हैं, जय जय श्री राम भैया। ठंडी बहुत भैया, बचाए के रहा जाए, जीव बचा रहे, गर्मी में बहुत सुख करबे। चिंटू को आवत हैं। और भैया विशेष कइके मोटरसाइकिल बहुत धीरे धीरे चलाया भैया, ठंडी में बचा रहबा त गर्मी में चाहे जितना स्पीड पकड़ाया। हम वही सड़की पर से आवत ही, देखत ही, महाराज पला गए। 80 की स्पीड में जात रहे। जय जय, हमरे चिंटू को आइ गए हैं। नमस्कार भैया लोग, राधे राधे, जय श्री राम। कैसे हैं आप सब? ई जने के जुड़े हैं साहब भैया। जय श्री राम भैया। का हो? ठंडा बहुत लागत बा भैया लोग। हाँ, हाँ। बहुत बचाए के रही हैं। हाँ भैया। कितना व्यवस्थित बाटे। जान है तो जहान है भैया। देखत आत गया कोहरिया का हाल, बहुत कोहरिया भैया हमरे गंगापुर में। आप सब किहे कैसे बताया जरूर कमेंट में। देखा, हम सब वीडियो बनवे बदे एकदम तैयार होत है। ठंडी, इतना ठंडी रहत भी। महाराज, वीडियो कैसे बनाई जाए? हथवा गोड़वा काम ही नहीं करत बा। तब आउ बनाई जाए, एक आध काव देखी है सब। काव देखी है सब भैया, 17 जने जुड़े हैं लाइव में। जय जय श्री राम भैया। अब निवेदन करके बंद कर दे, वीडियो बन जाए। काहे से कि थोड़ घान 10 मिनट वीडियो चले। अब भैया लोग आए बैठन तो उसी बात भी वाली बनाई के और प्रेम से भैया खाए के रजाई में ओढ़ के सोवा। पकौड़ी ठंडी न लागे। अरे, पकौड़ी में ठंडी ना लागत। अच्छा। हाँ, अभी हम घुसरो रही, पकौड़ी खाए रही, गरम बना रही। माठा गरमाए पी लें। ई हमारी ओर से निवेदन बा, माठा पी लेही तब तो स्वर्ग पधार देइहैं ये। अरे, भैया। गरमाए पी लें। अरे नहीं भैया। हाँ, तो हमारी ओर से बा। ना, एक ही पान खाए रहे। महकत का भैया? अभिषेक सिंह, जय श्री राम भैया। जय श्री राम। एक ही पान खाए ले रहे रमई दादा की सबेरवा आदत पड़ गई। रजनीगंधा ना खाए। के मिनट भा, चालू करी। यस ना बोल गया। और भैया चलता है, अब हम सब वीडियो बनवे के तैयारी करब भैया। जय जय श्री राम सबसे, हर हर महादेव। लाइव अब समाप्त करब। जय।